ई है स्कूल के स्टूडेंट, अपने बदमाशी के चक्कर में हमेशा पेला जात। ई है स्कूल के खतरनाक मास्टर, पढ़ावे ला कम, मारे ला ज्यादा। साला हमार नमवे सुनते मान गुरुजी मूत देत। गुरुजी मूत देत हन कि तू मूत देत है गुरुजी देत मान? चुप रे तेरी माँ का। हमको मास्टर कहे तनी साइड हो जा, हमने बोला तेरी माँ का। चप्पल उतारते मान जौन जौन चप्पल मारे रहे ना। ज्यादा भौकाल न पेला, जौन टकलो में बरवा आए बा ना, गुरुजी मारे यहाँ तब आए बाटे। कितना पाई भी? 100 रुपया। अबे 100 रुपये बिना हम सबे गिर परे, ते काहे ना दौड़े है? 100 रुपये के ताई थोड़ी दौड़ी, 500 रुपये के ताई दौड़ी थे। अरे नहीं के, अबे बड़ा अमीर बनत रहे, अब 100 रुपये गिरा उठाई ले, हाँ? ए, रुका यार, चला स्कूल में पहुँचे वाले हैं, पेशाब कर आई। अरे यार, तू जा यार। अबे सारे, यहाँ तक आइए, पेशाबिया काहे ना करे? अरे बे, अबे मास्टर मरिए, खुद पेशाब लाग जाए। चल सारे। अरे, ई मास्टर है कि रंगदार है? पहले रंगदार रहा ना, मास्टर होइ गया। पहले हमहू बदमाश रहे, अब स्टूडेंट होइ गए। चुप रे, मास्टर आएगा, चड्ढी फाटा दिखाता है। ए बहन, तीनों बेला पैसे लूटे के बात करता है का? शांत रहो ना, मास्टर होए पेलबो करे। हे बच्चों! अरे बाप रे! अरे सर, रुक, रुक, कहाँ भागत है? बैठ। मैं तारी हो भाई। चल यार, देख। कवि नाम अंकित जैक। इनके एक लाइन बा, एकर व्याख्या करे के बा, हैं? तोहर कमर ह कि मटका रे। हाँ गुरुजी, हम सबे पढ़त है, व्याख्या करके बताए दे बस। यहाँ पर तोहर का शब्द किस लिए आया है, जान रहे हो? यहाँ पर एक बालक एक बालिका से कह रहा है कि तोहर कमर ह कि मटका, मतलब उसकी कमर के बराबर उसका मटका है। दूसरे बात बतावत है, तोहर कमर ह कि मटका रे, मतलब कमर के हिसाब से मटका उतना बड़ा होए के चाहिए ताकि कमर के बगली आ जाए। तोहरे एस मास्टर रहे ना, 10 किलोमीटर आगे अपन देश चला जाए। बहुत सही गुरुजी पढ़ावत हैं, ब्लैक बोर्ड से नजर ना हटक चाहिए। हाँ बे, एकदम सही कहत है। सुन रे, दूसर की लाइन सुन। मारा ता केतना झटका रे। एकर मतलब का बा? कमर में जब मटका आवे ना, तो केतना देर तक झटका मारता है, एका देखे के बा। कमर में अगर केस रहे तो झटका ना मारे, अगर मूड़े पे रहे तो झटका मारे। यही खातिर लिखे बा, मारा ता केतना झटका रे। एके मतलब समझ गया ना? बहुत सही गुरुजी समझावता, ता समझावा के ना समझ पाए। गुरुजी, तहार एक बात समझ में ना आए, जब कमर झटका मारता तो एमा कभी घायल हो जाए। रुका सारे, इतना लड़के पढ़ाई कुछ ना बा, अब तोका रियल दिखाई दी। हाँ गुरुजी, चला बिल्कुल। एमा कभी ना घायल हो, एमा तू घायल हो। बताएन बे गुरुजी, कैसे कभी घायल भए रहेन हैं? बहुत तगड़ा बताएन, अगर कभी के बारे में जाने को हो, जा गुरुजी पूछ ले। नाहीं, हम ना पूछब, हम मास्टर के बारे में जानित है। सुनो बच्चों, ये हैं दूसरे कवि पवन सिंह। अबे साले। इनकी क्या लाइन है? आवा दबा दी करिहैया, पलंगिया पे तकिया बिछा के। गुरुजी, एकर आज के तगड़ा समझाया जाना, भेजे म घुस जाए। हाँ गुरुजी, एकर एकदम तगड़ा बताए, हर साल बोर्ड के पेपर में आवत है। हाँ लड़कियों, एकदम तगड़ा सुनाओ, ताकि बोर्ड में तू सब एकदम छाप के आवा। हाँ गुरुजी, तोहरे पढ़ावा आई जौन 10वीं में 10 बार फेल भाई। चलो तो किनरवा पास कर दी। चलो। हाँ गुरुजी, 10 साल से पास ना होता, ये की जान पास ही हो जाए। चलो। चलो। अब की लागत है कि पास हो जाबे बे, तोका गुरु ट्रिक बताए देबे। हाँ यार, लागत है पास हो जाए। चल रे, लाइन आराम आराम समझ। आवा दबा दी करिहैया। यहाँ पर कवि कह रहा है, एक बालक कह रही है बालिका से कि आवा दबा दी करिहैया, करिहैया दबावत है हुआ। दूसर की लाइन लिखा बा, पलंगिया के तकिया बिछा के। पलंगिया जो सिंपल है ना, कहता है कि ऊपर तकिया बिछाई के तब करिहैया दबा दी। गुरुजी, करिहैया हमारा बहुत पिरात गया है, तकिया लगाई मीन देते हैं। आवा चला। चलो। नेहुरा तो ही। मैं तारी गो भाई। चल रे, लाइन समझ में आएगी ना, चलते मिटावे है। चल, खड़ा हो। के गुरुजी ठाड़ हुए? वहीं ठाड़ हो। हाँ, ठाड़ है। सारे रजिस्टर में देखा तो एक महीना 500 बार आया, फीस एको बार ना जमा करे यहाँ। अरे सर जी, बहुत गरीब है। अरे सारे गरीब है तो का करत है? कुछ ना गुरुजी, गरीब के बैंक लूटित है। चल तोका अमीर के बैंक लुटवाई। बिल्कुल चला गुरुजी, उन तो फीसियो दे दे। मैं तारी गो भाई। अरे साले, इतना कम उम्र में बैंक लूट गया? गुरुजी, मैडम जी के बचाए रहना, दूसर का ग्रुप में मेहरारू लूटत है। अरे साला, ढंग से पढ़ा पढ़ा हमारा दिमाग पागल हो गया बा। ते खड़ा हो रे। ये करिस ना बे गुरुजी, हमें मारे टकलवा में बाहर आ गया बा। अब की उतर गया है ना? ते हमरे स्कूले के एक होनहार लड़किया है, तेका हम अपने जान से ज्यादा मानित है। सब लड़के हरामी हैं, लेकिन ते बहुत ज्यादा ईमानदार है। चल, एक ठे कौनो कहानी सुनाई दे। केहू बच ना पाई एक एक चोट से, तहा चड्ढी उड़ा देब रिमोट से। अरे गदाहू, ताली बजा, ये देखा था कितना तगड़ा कहानी सुनाई, ताली बजा। मैं तारी गो भाई। अरे बेटा, तू बैठ जा, और कौनो लड़के कौनो सवाल पूछे को बता देना, छुट्टी के समय होत गया। ए बे, हमरे पेशाब लागा, जौन अंग्रेजी में कहथन ओका बता। मुत्ती करे जाबी? अरे नाहीं बे, अंग्रेजी में जौन कहथन ओका बता। May I go to toilet? अच्छा। सर जी, मैं खाई चॉकलेट? अरे साले, ओका कहथन May I go to toilet? गो भाई। ऐसा मास्टर कर रहा था, ऐसा मास्टर हमरे आगे पीछे घूमत हन। और तो और पेपर में हमका बिना कहे पास करावत हन। जानते भाई, तभी तो भौकाल है, तभी तोरे साथ रही थे। हाँ, डराया ना, इनका मास्टर का जब कहा तब मार दे। हाँ, हाँ, बेटवा, हम जानते कितना लायकदार है तू। हाँ बे, लायकदार है। अरे गुरुजी, यही भड़कावत रहा, कुछ ना कर रहा, यही भड़कावत रहा। ए, माँ के, तेरी बहन को। मैं तारी गो भाई।